तुम छुपा ना सकोगे, मैं वो राज हूँ, तुम भुला ना सकोगे, वो अंदाज हूँ। सुन सको तो सुनो धड़कनों की जुबान, मैं यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ। कैसी सरहदें, कैसी मजबूरियाँ, मैं यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ हूँ, यहाँ। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी मोहब्बत से सांसें मिली हैं, सदा रहना दिल में करीब होके। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। मिले हो तुम हमको बड़े नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। तेरी चाहतों में कितना तड़पे हैं, सावन भी कितने तुझ बिन बरसे हैं। जिंदगी में मेरी सारी जो भी कमी थी, तेरे आ जाने से अब नहीं रही। सदा ही रहना तुम मेरे करीब होके, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। वाह गुलवंता वाह, यही तो अदा पे हम मर मिटन पूरा एकदम। होश चेत कुल गंवाए बैठन एकदम, तोहरे यही अदा पे हम मर मिटा हन। का बताई, मरे जिए के नाई डेराइत बा हम। अब भला बवाली सोआए रहू, कैसे आयु है तू? देखो गज्जू, बवाली के नाव लइके मूड तो खराब सत्यानाश न करतो। मने इतना मूड बढ़िया बनाए के आए रहन, गाना वाना गावत रहन, आज हमार जन्मदिन हुए, आ इतना प्यार से बुलाए रहो, अब बवाली के नाव लइके हमार पूरा मजा किरकिरा कइ देबो लागत बा। नाई हो गुलवंता, तू बतिया समझिउ नाई। अरे हम मोटकी भैंसिया के कैसो यहार वहार चकमा दई के तब कैसो निकर पायन है घर से बहिरे। बहुत परेशानी में निकरन है, यही नाते तुहसे पूछन कि बवलिया के मने सोवाए वाए दिहे रहू कि नाई, नाई सार पिछवे से आके पहुँचे। और जनते हो तोहरे बिना चैन तो रहत नाई, बिना देखे बिना सुने। अब आज तोहार जन्मदिन हुआ तो सरप्राइज बाय, बढ़िया व्यवस्था कुल किहे हन। जैसे 12 बज के 1 मिनट भय, तैसे केक वेक काट के बढ़िया मनावा जाई तोहार बर्थडे। जनतिउ नाई, 1 कुंटल गोहूँ चुप्पे से लइ जाए के बेचन है, तब जाए के तोहरे बर्थडे के तैयारी कर पाएन हम। हफ्ता भरे से लाग रहन, लाग रहन एकदम। मोटकी भैंसिया कहूँ हिलबे नहीं करे कि घरा दुआरवा छोड़ के यहर वहर तनिका चली जाए। तब कैसो निपकाए पाएन है 1 कुंटल गोहूँ, तब जाए के तोहार बर्थडे के व्यवस्था बनाएन। अरे तो गज्जू जनते हो, यही नाते तो तोहरे ऊपर हम मर मिटेन है। मने तोहरे अंदरवा क्वालिटिया बा, तबे तो कुछ देख के हम मर मिटेन है ना। मने इतना राती में हम आयन है तोहरे ऊपर भरोसा कई के, ऐसा नाई केहू चली आई ना। अरे मोरी मैया हो, मने कि इतना कुल्ले गज्जू तो कुल्ले आयो है, इतना हम मोहात हो तुम। मान गयन गज्जू तुहैं, इतना सामान तू लइया हो बर्थडे हमार मनावे कि हम काव बताई। अरे गुलवंता, तू जनतिउ नाई अबहीं, हम अबहीं परखिउ कहाँ? मने हम पूरा आपन जमींदरिया बेच देब तुहैं खरती। खेत बारी कुछ न छोड़ब। बात का अगर बात आई गया तू, अबहीं हम्मै तू आँख नाई पायु। अबहीं प्यार हमार देखिउ कहाँ तू? इतना तुहैं चाहित है, इतना तुहैं चाहित है कि अब काव बताई। नाई करेजा, अब हम जान गेन तुहें, आँक लिहन, अब हमें आँके के जरूरत नाई बा। प्यार तो हमहूँ बहुत करी थे तुमसे, बेपनाह मोहब्बत है। अच्छा, 12 बज गए बा, 1 मिनट और बचा बा। अब जौन है, लाओ खट से जौन है, केक वेक काटे के तैयारी करा जाए, नहीं केहू आए वाई जाई तो बवाल होइ जाई। केक वेक काट लियो, बर्थडे मनाई लिया जाए, फिर चला जाए। मिल गयो दहिजरू पूत ही अड्डवे पे। हम जानत रहन तू कितना बड़ा कमीना हो, तोहार सोच कितनी नीच है ना, एका हमें पता रहा। अब आज हम दोपहरवा से प्लानिंग करीत बा, तोहरे पीछे लाग बाटन। हमें पता रहा कि आज माहौल गड़बड़ाई, यही के नाते बवालियों का आज हम अलर्ट कइ दिए रहन और झूठे हमरे सब सोए नाटक करा गए कि आज रंगे हाथों तुहें पकड़िया, तोहरे दुइ जने के बर्थडे मनवाई था आज तोहार हम कायदे से। यही नाते पहलवान होवन लइके आहन, गुंडा बोलाई के बा। आज तोहरे सबका कायदे से हलाली हुई। गुणवंता, आज तोहार हम अय्यासी आज निकरवाई था, आज तोहार बर्थडे हम कायदे से मनवाई दी थे। तू मार एकदम मारियो नाक कटाई दिहु नास भनई के, इतनी नीच निकरियो तू कि अब काव तुहें बताई हम। अरे सुखे, सुखे हो, अरे ये यार हम बझाए के कहाँ चला गयो हो सुखे? तू अइबो नास बनाई के हम बझवाए दिहो यार। बताओ, कहो कि आओ पार्टी दीत बा, फिर तू यहाँ लाए के हमें बझाए दिहो, अपना निकल लिहो। देखो दहिजर पुतवा के, अबहियों कैसा एक्टिंग करत बा, एकरे लाज शरम बिल्कुल हइये नाई है। मने देखो, रंगे हाथों पकड़ी गए बा, तबो वहाँ जौन है सुखे के लगावत बा। कहाँ बाटे सुखे? अब तोहार आज हम सुखे फुखे स्कूल निकाल दी था, आज तू परेशान न हो। आज दहिजरू पूत तुहाँ आज नपुंसक बनाई दे, भले से हम बेऔलाद रहब, जिंदगी भर वैसे काट लेब, लेकिन आज हम तोहार क्रियाकर्म कइन डारब। ए गुंडा भैया, तनिका पकड़ो तो, पकड़ो एका, आज हलाल करा जो कायदे से, आज ला हम तुहाँ वही खरती ना। अरे, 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 नाही, नाही, गलती होई गई हमसे, माफ कइ दियो, माफ कइ दियो, कबो ऐसन गलती ना होई, जीवन में नाई होई गलती ऐसन। ए दर्शक लोग भैया, अब एकरे आगे का अगर पार्ट देखे के बा भैया, अगर पसंद आई वीडियो तो लाइक, कमेंट, सब्सक्राइब करो और प्यार आपन बनाए रहो, तो आगे का एकर दूसरा पार्ट हम लेके आए जल्दी है। हाँ दर्शक लोग भैया, हमारा एक्शन अगर देखे के हुए कुटाई के, तो आपन प्यार बनाए रखो, जल्दी एक्शन मिली देखे के।